एक आदमी आएगा भाई। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया? नमस्कार सर। बस बढ़िया भैया। और का हाल बा भैया? बढ़िया। बढ़िया, बढ़िया। अरे, और का होत बा? अखिलेश का जीता। हाँ, हाँ, जय राम, जय राम। जय राम, जय राम। बैठो। बैठो, चाचा, बैठिए। बैठे भैया, राम स्वरूप। चाचा, बैठिए। पानी नहीं ले आओ, चाचा, पानी। चाचा, बैठे थे। चाचा, पानी नहीं रहा भाई, पानी नहीं रहा है। पानी नहीं ले आओ। अब भाई ना आवत है, थोड़ा रैली में गए रहे ना। अरे, बैठे, अरे। थोड़ा रैली में गए रहे ने। हाँ। बस यही सब होत रही। अब की कौन सरकार लावा जी भाई? अखिलेश। अखिलेश, अरे, गिरा ना भैया। हमरे समझ से तो ना लावे का है। ना भाई, अखिलेश बहुत बेटा। बढ़िया काम करे हैं, अखिलेश सरकार रहे थी। अखिलेश सरकार लावा। काहे निकला? यार, काम कराए दी, हमरे ना समझ में आवत बा। भैया, योगी पकड़ा दे। बताओ। दे सागर भैया, दरअसल बात ई है, वह काम कराए, हर चीज कराए दे, मतलब चला ठीक है, आदमी के लैपटॉप उकर दे, वो हैंग करत बा, आदमी का करता है, पढ़ल एजुकेशन जैसे कुछ हइये ना बा यार। भोजपुरी गाना सुना, तथा थैया थैया करा, और कुछ करे के ना ना। और अखिलेश हमरे भैया ना है, बहुत महान आदमी है, उनके हम ऐसे घोर के पियब, उनके गोड़वाई के ऐसे करबे। बहुत हमरे चाचा से पूछा, वह बताइए अच्छी तरह से। का चाचा, सही बतिया। बतावा, अपने योगी दादा का करे बाटे? योगी दादा? हाँ। योगी दादा सब में राशन बांट दे हैं, तमाम सड़क बनवाए दे हैं, सब कुछ तो करत हैं। बिजली इतना केहू के सरकार में पाए रहा, राशन इतना केहू के सरकार में पाए रहा, 2000 रुपया खतौनी देता है, अब 4000 होन यहाँ तारे। यहू बात सही है। हाँ? बताया? सही बात है। और रही सही है। ठेका खोल दे बाटे, या पी के आवता, तबे देखता, कैसे बोले, ठेका खोले, वाह। ऐसा ना सुनो, भूखा मारता है। लॉकडाउन में। भूखा मारते हैं, कितने भैया, जने का? तो बटत रहा। का पहले भाई? बीमारियां जो इतनी फैली रही, लॉकडाउन लगाए नहीं, यही ये फैलाई से। तोरे सब मरा ना, बचा रहा। ये फैलाई से का? सही बात। यस बच्चे कौन फायदा दादा? देखा, बचे यस बच्चे कौन फायदा? लॉकडाउन लागा ना, मेला देखे मिलता ना, पढ़े मिलता, कौन फायदा? पढ़े के लिए लॉकडाउन लगाए, हाँ। मेले लिए लॉकडाउन नहीं लगाए। सब लॉकडाउन लगा, प्रशासन कितना काम कर दिया। अरे, मारा मुंह अरे, अरे चाचा, बात समझो। योगी जीती हैं। अखिलेश जीती हैं। अखिलेश जीती हैं। साइकिल वाला जीती हैं। हमका स्कूल में साइकिल दे रहे हैं। हाँ, साइकिल से पेपर दे रहे हैं। वो और लॉकडाउन लगा दी, मास्क लगा के जाए नहीं पैसे। साइकिल दे, साइकिल भैया, वो पैसा देता 2000 रुपया, साइकिल खरीदा, का मतलब बा? तो 2000 के ना, मेरे साइकिल 4000 की साइकिल लोकल साइकिल मिलत रही। असली साइकिल दे रहे हैं पेपर, हम जब 10वीं पास भरे तब। हाँ, रे, सुना, हमार बात सुना। सुनावा, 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 बैठा, बैठा। बिजली इतना केहू के सरकार में पाए रहा, मायावती के या उनके मुलायम के या नरम के या गरम के? अखिलेश 100 नंबर निकाल दीन, जहाँ लड़ाई हो तो कोलिया कोलिया पहुँच जाए। कोलिया कोलिया एम्बुलेंस निकाल दीन। अब कोलिया जनता सेवा। अब रोडवा के बनवाई, कोलिया कोलिया पहुँचे खातिर योगी। तो रोडो तो वो तो हैं। इतना, तो इतना राशन बांटत है, कितना मनई राशन पावत है, जियत है, कोरोना मर जाते हैं, खाए भी ना। बेलवा छुड़वा दे, सब खेतवे खा जावत है, यस राशन दे कौन फायदा? तो ओकरे खातिर अलग-अलग गौशाला बना बा भैया, जा। इतना देहे रहे योगी, इतना देहे रहे योगी। काहे मारा था, अच्छा, काहे मारा था, काहे गुस्सा था? बुराई न करे ये उनके, योगी के। अच्छा, बता, सुनो, बात सुनो। देखा, चाचा, 2 मिनट रुको, 2 मिनट, 2 मिनट। लड़ाई करे आया का? हमार बात सुना। चाचा। का खोबे भैया, रामचंद्र भैया, हमार बात सुना, 2 मिनट। बैठा, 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 शांति। सब फ्री करवा दे, जितना राशन बंटवा दे। तू का 2 घूंट पियाओ, तू का 2 घूंट पियाओ, शांत से बैठा। 104 रुपया पेट्रोल करें, आदमी गरीब से गरीब घरे से गाड़ी ना निकाले। 1 लाख की गाड़ी, 1.5 लाख की गाड़ी के दिन कौन फायदा से करे? मार लाठी सारे गिरा दे, बुराई करे तो। 2 मिनट, 2 मिनट। अखिलेश जीते, ए चाचा, अखिलेश जीती है। हाँ, ये योगी जीती है। अखिलेश जीती है। बोले। अखिलेश जीती है। साइकिल 104 रुपये पेट्रोल काम करता है, इतना काम करता है। महंगा करे, तबे महंगा करे, का महंगा? ये बात तू समझबे ना करता, बुद्धि है, बुद्धि है, ए भैया। बुद्धि है। चाचा। समझा? इतना गाय, भैंस, गोरू फ्राज हो गया, चाहे जिस दूध पिया, दही खा। खेतवा नाश कर देता है, चावल नाश कर देता है। पहले सब खाए जाता, धनवा सब खाए जाता, का बचे तो खिया। ले जा बांधा, खवावा, जियावा, ओका इतना पैसा नहीं ना, इतना पैसा मोगी नहीं देता है। खूब दादा, हमें खेतवा नहीं ना। 2000 रुपये देता, 4000 वाला आवत बा। कमाई, कमाई वैसे बंद हो गया। 2000 रुपये देता, फ्री में तुका राशन मिलत बा, और का चाहिए? हम पढ़ले पाइता है। खाए बिना मर जात बा। हम पढ़ले पाइता है। एक से एक एजुकेशन ए भैया, चाहे जवन सरकार आवत, ई बेमरिया आवत तो लॉकडाउनवा लागत। भैया, समझा? लॉकडाउन कोरोना का मार खांस खा के मर गया सारे सब। का मतलब बा? हैं? यही चार बच्चा। दो ठो वैक्सीन लगावता है, शायद 10 दिन बाद एक वैक्सीन में काम हो जाए। मर जा, मर जा, मर जा। अखिलेश जीती है कि भैया? अब के अखिलेश जीती है भैया? अखिलेश जीती है, तू आपन पार्टी बनाओ, हम आपन देख लेते के जीता था। अखिलेश जिंदाबाद। 104 रुपया पेट्रोल कइ दे यहाँ। घरे से आदमी निकाल रहा है, बहुत बा, एक्सीडेंट रहा होत बा, सड़क इतना फर्स्ट क्लास बना देते, जगह जगह सीसीटीवी कैमरा फुस फुस करत बा। अखिलेश के जमाने में 40 रुपया लीटर तेल बिकत है। हाँ, 40 रुपया लीटर तेल बिकत रहा। आग लगाए मरत रहे, आग लगाए मरत रहे। जिंदाबाद। अखिलेश जिंदाबाद। अखिलेश जिंदाबाद। सुना, हमार सुना, हमार सुना, हमार सुना। अखिलेश जिंदाबाद। मोदी जिंदाबाद। हमार सुना। कैसा? जबरदस्ती बोलत है। जौन सड़कन के तीना चड्ढे पर घूमत है। ए भैया, अब मार हो जाए। अब हो जाए। जौन हो गए, हो जाए। हो जाए। तुरंत मार हो जाए, हमका जाए। जौन हो गए, हो जाए। तुरंत नालायक है। हराम है। नमक हराम है। दादा। योगी सरकार जिंदाबाद। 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 जिंदाबाद।